अरे साढ़ू, बहुत बढ़िया किहा जवन ऐन टाइम पे पहुँच के हमार जान बचाए लिहा, नाहीं ती हमार पटीदरवा तो सार हमें जेल मा बंद करवाइन दियत। सार एकदम हाथ गोड़ धोई के हमरे पीछे परि गा रहा। भगवान तहार भला करे साढ़ू, बहुत बढ़िया टाइम पे एंट्री मार्या। अरे जीजा, ज्यादा खुश ना हुआ, अबहीं कुल गरैया तोहार कटी नाहीं ना। देखा, झिन्नी ललवा का हम 2-4 दिन जेल मा बंद कइ सकी थी, ओसे ज्यादा नाहीं। ए साढ़ू, सार झुन्नी ललवा हमार एक नंबर के दुश्मन है सार, वका जेल मा उम्र कैद मा डारा, 420 केस लगावा, ऐस केस बनावा सारे के ऊपर कि जेल से बहरे आए ना पावे। अरे सुना जीजा, ऐसे मामूली बात ही नाहीं ना, केहू के ऊपर 420 केस लगाए के अंदर करवाई दी। अबहीं हमार नवा नवा ट्रांसफर भा बा, तो कुछ हमहू का देखे के पड़े आगे पीछे। ज्यादा रिस्क ना ले सकी हम अबहीं। जवन ई मैटर बा, ई बहुत आगे बढ़ चुका बा जान्या। पिछले वाले दरोगा का, झुन्नी ललवा का, तुम्हारे यहाँ गिराए के राती मा एक केस उहउ बा तोहार, और एक केस डकैती डारे वाला बा तोहार। थाना मा सबका पता बा ई बात। अरे तो वसे का भा साढ़ू, थानेदार तो होबे करा तू, पूरी पावरिया तोहरे न हथवा मा बा। तो चाही जेकरे ऊपर केस लगाए के फर्जी ओका अंदर करवाए सका था। अरे शांत हो रहा जीजा, आराम से बोला। पहले ओकरे ऊपर केस ठोके से पहले तोहरे ऊपर जौन केस बा ओका खत्म करे के पड़े, ओका क्लोज करवाए के पड़े। अरे तो भैया, चुलबुला के पप्पा के ऊपर जौन केस वेस बा सब खत्म ना कर देते। ये अपने जीजा ताईं इतना ना कइ सकत है भैया। हाँ, हाँ, साढ़ू, इतना तो राजू कइ सकत है अपने जीजा ताईं। ए जीजा, समझा करा बतिया यार, हम तो कइ सकी थी, लेकिन थाना मा और मनई हैं और पुलिस तो हैं, उन्हन सारे मानत ना आया है, उन्हन का चाहे कुछ दक्षिणा पानी। दक्षिणा? अरे दक्षिणा तो पंडित वंडित लिया थे, ये पुलिस वाले सारे कब से दक्षिणा लिया लागे? अरे दक्षिणा मतलब कुछ खर्चा पानी चाहिए उन्हन का। हाँ, सबका मुँह बंद करवा के कुछ ना कुछ तो दिए के परे तुहैं। अरे यार साढ़ू, रुपया उपया के बहुत कंगाली चलती बा, घूस ऊस कहाँ से दियब हम, हमरे लगे पैसा ही नाहीं ना। अच्छा, कितना लागे भैया, कितना लाग जाए? देखा दीदी, कुल पुलिस हैं थाना मा 24 ठवर, एक एक मिला 5000 लेइहैं, वह कुल मिलाए के 1,20,000 होती बा। तो इतने जुगाड़ कर दिया, फिर जीजा के ऊपर से सब केस हम क्लोज कर दिया। अरे हमारी मैया, 1,20,000 रुपया घूस? अरे साढ़ू, इतना रुपया हम कहाँ से लेके आउब घूस दियब? हमरे घरे में रुपया के पेड़ थोड़ो लाग बा कि जब ही लाग लाग दे दियब। अरे जीजा, इतने के व्यवस्था तो करहिन का परे, बहुत हम कम करवाए ही, नहीं सारे 10-10 हजार मांगत रहे। ऊपर से अबहीं हम आपन हिस्सा थोड़ो मांगत हई, ओका तो हम छूट दे दे हई। अरे साढ़ू, 1,20,000 रुपया तो बहुत ही है। अरे छेदी काका, का करा जाए फिर अपने सब? अरे यार सुखवा, ई तो नौका दरोगवा सार और बड़ा घुसखोर बा। जैसे सार बनवरिया एक नंबर के फराडिया बा, वैसे सार ओके सढ़ुओ एक नंबर के सार घूसबाज बा। अरे साढ़ू, तू तो दरोगा आहा तो रुपया उपया बढ़िया मिलत होए तुहें, पगार वगार आवत होए तगड़ मा तोहर महीना मा, और परव से कमाई होत होए, तो तोहरे लगे तो रुपया होबे करे पूरा हर। तो साढ़ू तुहिन दे देते रुपया उधार हमें 1,20,000, अब बाद में हम तोहका दे दिए जाने। अरे जीजा, हमरे लगे नाई ना हो, नाई तो हम तुहका नहकारित ना। ई दरोगा के पोस्ट की ताईं बहुत रुपया झोंके के परा हमें, बहुत कर्जा पाती लिए के परा। जनते यहाँ पहले हम वह होम गार्ड रहन है। हाँ साढ़ू, पहले तू होम गार्ड रहा हो, ई 21 साल में कैसे तोहार इतना बड़ा प्रमोशन होइ गया हो कि डायरेक्ट थानेदार बन गया, दरोगा के पोस्ट पाई गया हो कैसे? अरे वह तो बतावत है जीजा, दीदी आए रहे रखे तो बताए रहने इनसे। अरे 15 लाख रुपया लाग बा ई दरोगा के पोस्ट पावे के ताईं। है जान लिया जीजा, पिछला जितना हमार कमाई वमाई रही सब वह लगाई दिहन, और ऊपर से कर्जा अर्जा लेहन, और खेती बाड़ी कुल बेचे के परत, तब जाके जुगाड़ भवा 15 लाख रुपया का। अरे मोरी मैया, 15 लाख घूस दे के तू दरोगा बना हो साढ़ू? और का जीजा, आज के अब जमाना में ऐसे थोड़ा प्रमोशन हो जात है, हर चीज में रुपया लागत है, हर चीज में घूस लागत, तब होत है प्रमोशन। अरे मोरी मैया, देखत है भैया आज के जमाना। अब्बे तो हम सोची सार, पहले वही थनवा में झाड़ू पोछा लगावत रहा, फिर हवलदार बना, और ओकरे बाद सार 21 साल में डायरेक्ट दरोगा कैसे बनी गई? सब सार घूस के कमाल आई तो। हाँ तो जीजा, वह कुल कर्जवा वर्जवा भरे में कुल सैलरिया चली जात है, एक्को बचत ना है महीना में। तो साढ़ू अब का होए, कैसे होए साढ़ू इतने रुपए की व्यवस्था? अरे साढ़ू, ए साढ़ू, हमरे सबका तो जाए दिया अब, का हियाँ झूठे बैठाए हा। हाँ साढ़ू, जाए दिया, हमहू का बाल बच्चा वाला मनई होई। अरे तोहरे सब कहाँ साढ़ू साढ़ू कह के रिश्तेदारी बनावत हा? हमार साढ़ू हुए कि सारे तोहरे सब के साढ़ू हुए? साले, तुम लोग को कहीं नहीं जाना है। हाँ, हमारे जीजा को फंसाते हो ना? साले, 420 केस तुम लोग के ऊपर तो लगेगा ही, ऊपर से साले दो केस और फर्जी लगाऊंगा। हाँ साढ़ू, छोड़े ना इन्हन का सारेन का। झूठी गवाही सारे दे रहे हमरे खिलाफ, हमरे दुश्मन से सारे हाथ मिलाए रहे इन्हन। एक नंबर के सारे धोखेबाज हुए इन्हन, इन्हन का छोड़े ना, एकदम ना छोड़े। ये बुढ़वा बा सार, एका बुढ़वा जान के रहम ना किहा। हाँ, सबसे बड़ा मास्टरमाइंड तो ये बा सार। ए दरोगा साहब, छोड़ दिया हमरे सबका, बहुत गरीब दुखिया मनई हई, छोड़ दिया साहब हमरे सबका। दरोगा साहब, तोहरे गोड़ गिरत हई, छोड़ दिया हमरे सबका। अरे हटो, हटो, हटो सारे, गोड़ कहाँ मेरा पकड़ रहे हो? अरे तोहरे सबके गोड़े हाथे गिरे कुछ फायदा हुए वाला नाई ना। अरे बनवारी बेटवा, तो तू ही बचाई लिया हमरे सबका, अपने साढ़ू से कह के हमरे सबका बचाई लिया। हाँ बनवारी भैया, बचाई लिया। अरे पुलिस उलिस के झमेला में नाय पड़े चाहित हमरे सब। भैया, हमरे सब तो तोहार बचपन का जिगरी दोस्त होई। अरे बचाई लिया भैया, दोस्ती कसम तुहैं। सारे काव कहा जिगरी दोस्त? अरे ई दोस्त की ऐसी की तैसी। सारे दुश्मन मिलि जाए भल बा, लेकिन सारे तोन्हन जैसे धोखेबाज दोस्त हम ना मिले केहू का। सारे पीठी में छुरा भोंकत है तोन्हन, सारे आस्तीन के सांप हुआ। अरे बनवारी बेटा, माफ कइ दिया, हमरे सबसे जौन गलती होइ गई, माफी मांगत हई। हाँ भैया, माफ कइ दिया, माफ कइ दिया भैया, गलती होइ गई हमरे सबसे। ओके झुन्नी ललवा के साथ नाहीं दिए के रहा हमरे सबका, माफ कइ दिया भैया, माफ कइ दिया। ए बनवारी बेटवा, अपने साढ़ू से कह दिया, हमरे सबके ऊपर कौनो केस ना बनावे। देखा बुढ़ऊ, आ सुखऊ, सारे अगर तोहरे सबका बचाए के बा, तो तोहरे सबके लेके खाली एक्के ऑप्शन बा, 1,20,000 रुपया के व्यवस्था कइके 1 घंटा के अंदर में फट अदनी लेके आवा। हाँ, सारे तब्बे तोहरे सब छुटबा। अरे भैया, 1,20,000 रुपया हमरे सब कहाँ से लावा जाए? ई तो यार तुहका दिए के बा अपने साढ़ू का। हाँ बनवारी बेटवा, ई तो तोहार साढ़ू तुहसे मांगत रहे रुपयवा। तो ई बुढ़ा कैसी तैसी, सारे हमें ज्यादा ज्ञान ना दिया। अब बचाए के बा कि ना तोहरे सबका, ई बतावा। घंटा सारे मौका बा, आ ज्यादा नाहीं तू करबा सारे, इतना केस लगवाई दियब ना, अब पावर बा हमरे हाथे में, हमार साढ़ू दरोगा है। अरे दोनों जने के ऊपर एस केस लगवाउब सारे, उमर कैद होए। अरे बनवारी बेटवा, ऐसा ना करा, बूढ़ पुरनिया मनई। अरे बनवारी भैया, ऐसा ना करा, गरीब मनई है हमरे सब, इतना रुपया कहाँ से लावा जाए हमरे सब? अरे सुखे बेटा, का चिंता काहे तू करत हा? वो हम बतावत हई तोहरे सबका आइडिया ना कि रुपया कहाँ से आए। जवन तोहरे सबके खलिहरिया में एक एक बीघा खेत बा, ओका सारे दिया बेच। एक एक बीघा खेत बेच देबा तो सारे 2 लाख रुपया आराम से मिल जाए। अरे भैया, खेतवा बेचवाई देबा तो काव खावा जाए हमरे सब, काव बोवा जाए? अरे बनवारी बेटवा, पेट में लात ना मारा भैया, कौने जन्म के बदला लियत हा? सारे तोहरे सबके लगे अब ज्यादा टाइम नाई ना, या तो उमर कैद जाए काटा, और या तो 1,20,000 रुपए की व्यवस्था करा। अरे बड़ी भैया, अरे छेदी काका, काव करा जाए अब? अरे सुखे बेटवा, अब काव बताई, अब रुपयवा दे इनका परे सारे उमर कैद के जाए काटे जेल में। हाँ तो जवन सोचे को जल्दी सोचा, काव चाहत हा तोहरे सब? अच्छा ठीक बा बनवारी बेटवा, हमरे सब खेतवा बेच के अब ले आवत हई पैसवा, व्यवस्था कई दियत हई तोहार। हाँ बुढ़ऊ, अबहीं क्या समझदारी वाली बात। जा जा फट अदनी, अबहीं रुका ना, जा फट अदनी खेत बेच के आवा। आकी वाकी हेरे के ज्यादा दिक्कत ना है ना, मैं घिसियावन खेत लेवैया है, जाके उन्हें बेच दिया। अच्छा ठीक बा भैया, ठीक बा, जात हई। हाँ जा फट अदनी लेके आ रुपया। चल सुखा बेटवा। अरे वाह जीजा, तू तो बहुत बड़ा दिमागी निखर्या हो। अरे भैया, तोरे जीजा के देह में खून भले नाई ना, लेकिन दिमाग, दिमाग कूट कूट के भरे हैं भगवान। अरे तो हमार नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े।